का कहिए बहिनी, बियो घटि गए अब, हैं? बैठाओ कहीं नाहीं रहि गए। अब का करिए, बियो घटी, अब कौन जुगाड़ लगाई, कौन जुगाड़ लगाई? अब का करिए, अब का कहिए? हाँ, एक दिमाग तो लगा है, कैसन लगी, लेकिन कौनो देखे उखे नहीं, रतिये में ही होई मिली। अब राती में ही देखी, कौनो मेर के जुगाड़ करी। अब बिया हम बहुत चोराई दुई जगह, तब पे बैठी, नहीं तो नाई हो पाई। काहे से अगर बिया नाई चोरइबे तो हमार काम नाई हो पाई। अब दुई जगह बढ़िया जुगाड़ से बिया चोरइबे, लेकिन कौनो देखी उखी तो बहुत बवाल हो जाई। और कुल हे कुल एकदम अफवाह फैल जाई रही के कि बड़के जिज्जी चोर ही, बिया चोर ही, बहुत वो हुए हमार, लेकिन बदनामी नाई जाबे की तो। लेकिन काव कही, कैसे हमार खेतवा तब बैठी। भाली भाई बहिनी, अब का करी हम, हम तो बहुत हो गए उलझन में ही। चोराई तो पकड़ी जाई तो नाम हमार बर्बाद हो जाई, बड़की जिज्जी चोर हो गई, चोर हो गई। हटाओ दिया खाजे राती में ही तो अब की चोराई, चाहे जौन हो जाई। अब लेकिन केउ देखे ना, बस यह बवाल रही। लाओ ललका जिज्जी अब दखिनहा कहिया। नहीं, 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 इनहू के नहीं बतइबे, इन्हें सबका तो नहीं बतइबे। कतई नहीं बतइबे, हम अकेले जाबे, अकेले जाबे राती में चोराए लेबे बिया। राती में चाहे जैसे बैठाए के जाए, तैसे बैठाए, जैसे रखे बिया वहीं कहूँ, तैसे चोराए लेबे, चाहे जौन हो जाए। काहे से कि ये बिया हुआ हम नहीं मिलत है कहूँ, और बिया घट जाई तो हमारे एकदम से वो हो जाई, एकदम से पूरा खेतवा खाली ही ना, तो हमें चोरावे पड़ी, चाहे जौन में कई के अब जाई कहूँ जुगाड़ करी, लेकिन ललका दखिनहा ना कहूँ देख लिए, हैं, नहीं तो ऊपर के बवाल हो जाई ही नहीं। अब चलिए हलम हलम कहूँ देखी, ये बहिनी, अब का करी, ये कुल हमरे पास जुगाड़वे है, नहीं तो का करबे हम, ये कुल हम मिलते नहीं बियवे कहूँ घटी के, अब चोरही पड़ी, का करी, चोरही काम चली, लेकिन कोनो ललकी दखिनहिया देख उख ना लिए, चलिए। अब जाई तो हम, लेकिन कौनो अगर देख लेहिस तो बहुत बुरा हो जाई, ओका तो हम बहुत बुरा करी आई, दहिजरा पुतौ अगर कौनो देखिन तो। लेकिन काव कही, हम आड़े लुकाई जाबे, कौनो अगर देखिन शंका भवा हमें कि हरवा, हम आड़े लुकाई जाब, चाहे जौन हो जाए, लेकिन बिया चोराए के रहबे आज राती कहिया। नहीं तो ललका दखिनहा कहूँ ना आई जाए, नहीं तो इनहू बहुत चुगलखोर ही। मुँह तो कहिहैं कि नाई जिज्जी, नाई कहबे, नाई कहबे, लेकिन ये केहू ना केहू से बताइन दिहैं। चलो देखी थन का होई, चली थन भाई, अब देखी का होत है। ए हो, अब जाई थन राती के हैं बिया चोराई, अब यह काम रहि गा है, समझ लियो आज के काम राती का इहे हुए काम। नहीं तो का करी बो, हमरे बहिनी भैया लोग इहे ऑप्शन है चोरावे के हैं, नहीं तो कहाँ से लेके आई बिया, आप लोग बताओ जल्दी से। का करी, अब मजबूरी है चोराई कहिया, हालांकि आप लोग ना चोराए रहो, नहीं तो हम कहो काव कही, अब हमार तो मजबूरी है, जब बिया ना है तब का करी भैया लोग। अरे बाप रे, ये हुए जगहिया, अब जाई थन ही चोराई पे, ये हुए, अब ही जगहिया पे है बढ़िया बढ़िया बिया, अब ही चोराई थन, ओकरे बाद निकल दिए, बस तसला वसला ले ली थन डायरेक्ट, तसला वसला ले लेबे तब ठीक रही, ही जगहिया पे। हाँ, बउआ बाई के न भी जाई थे बिया चोरावे, लेकिन हरियर हरियर देख ली, नहीं तो कौनो आए वाए ना, जे पिछो देख ली, घूम के अगो देख ली, हर हर कुल देख ले आज कोनो छान मरबे, ताकि केहू है तो ना, तब चोराए, नहीं तो पकड़ी जाब तो बहुत बोली जाब, हैं, नहीं तो एकदम बदनामो हो जाबे। लाओ भैया बहिनी लोग देख ली हर हर, हैं, नहीं तो पकड़ी जाबे तो मारी जाबे, एक तो वो अलग से, और ओकरे बाद फिर जौन बदनाम हो जाबे वो अलग से, हैं, नहीं तो देख ओख ले आगे पीछे बाबू। हाँ बाबू, इहू लंगियन, यह लंगियन तो नाई देखात है। देख ले बाबू बढ़िया से, नहीं तो के जाने कौनो हर बार छुपा हुए। नहीं, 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 अब यह लंग तो नाई देखात है। हाँ, यह लंग तो नाई देखात है। अब पीछे कोई वह लंग कहूँ देख ली हर बार। हाँ बाबू, हूँ अगो केउ नाई देखात है, यह लंग तो केउ नाई देखात है। अब यहाँ अपने पीछे देखी, यह लंग कहूँ केउ तो नाई है, नहीं तो हाँ, नहीं तो पकड़ी उकड़ी जाई तो बहुत बवाल हो जाई एकदम से। नीचे बाबू, हर हर देख ली, नहीं तो अगर कहूँ पकड़ी जाबे तो बहुत बदनाम हो जाई है, नहीं तो हर हर कहूँ देख ली, नहीं तो बहुत बवाले हो जाई एकदम से अगर पकड़ी गए तो हम। अरे बाप, केउ है तो भाई नहीं लोग। लागत तो अब नाई है कि केउ है, काहे से आवाजियो निकाल के देखाए, एक बारी और फिर से निकाल दी। अब भौजाई का राहत मिला है, काहे से अब केउ नहीं देखात उखात है। अब जाई एक ठो तसला ले ली, तसलवा में भर ली एकदम से, तसलवा तहीं कहूँ रखा होई लेके आहन। चल उठाई ले तसला, मूड़े पहिया रख ली। ये तो तसला उसला नहीं लेबे हैं, नहीं तो ये कुल बवाल उठाए ले चली जाई, मुठिया काम होई तहीं मुठिया है। उठाए ले, उठाए ले तीन चार बिया, कम से कम तो तीन चार का, कम से कम 20-25 ठो से कम नहीं उठइबे, 20-25 गोनी से कम उठइबे नहीं, 20-25 कम से कम तो उठाए ले। काहे से इतने में तो होइन जाई हमार। अब चोरावे हम तो कमाई, चोरावे पकड़ी जात तो उहो बदनाम होबे, है नहीं तो काहे के एक ठो चोराई, दुइ ठो चोराई, काहे के कम से कम 20-25 मुठिया ही चोराए ली, तब होई पाई काम। ललकी दखिनहिया आए ना जाने तो बवाल होइ जाए। के जाने इन्हन का मूड़ कब सनकत है, का होत है। इन्हन अपन पेट नहीं संभार पावत ही, हर बार आए ना जाए। हैं, नहीं तो भैया लोग आपो लोग देखा करो कि आवे, आवे ना ही। नहीं तो भैया लोग आपो लोग जनते हो बहुत बवाल होइ जाई है कुल क्षेत्र में हियाँ। उठाए ली, उठाए ली अब जल्दी जल्दी, नहीं तो आए ना जाए ललका दखिनहिया, नहीं तो इन्हन के कब्बो नींद ही देखात ना है कि कब इन्हें सोवत ही, कब जागत ही। नहीं तो बहुत बवाल होइ जाई, बनवरिया उनवरिया आई जाए तो बहुत बुरा होइ जाई। अरे मोटका जिज्जी, तू एतने रतिया के का करी थियो? बाप रे बाप, बिया चोरावत थियो। हम हल्ला कइ दिया भाई, अब हम हल्ला कइ दिया भाई। बाप रे बाप, तू बिया चोरावत थियो मोटका जिज्जी, बिया चोरावत ही मोटका जिज्जी, पकड़ लियो, पकड़ लियो। ए ललका जिज्जी, दखिनहा, ये देखो, ये बिया चोरावत ही है, मोटका जिज्जी चोरावत ही बिया। अरे मोरी मैया रे कलुआ, ते कहाँ से आई गए रे? दहिजरा का पुतवा कहाँ से फाट पड़े रे? दहिजरा का पुतवा मार डारी गए ना हम, अब गए हम मार डारी गए। ए दहिजरा पुतवा कलुआ चुप जा, चुप जा रे कलुआ, चुप जा, चुप जा, ना बोला, ना ललका दखिनहा ना बोला, ना बोला, ना तो हम बोली, बड़ी बोली जा, बड़ी बाप, कहाँ से आई गए रे ते कलुआ, कहाँ तोर नींद फूट पड़ा रे दहिजरा का पुतवा, ते कहाँ से आई गए रे कोहिया, दहिजरा का पुतवा, ते कहाँ से फाट पड़े रे बाप। नाई, हम नाई छुपाबे। बड़की रे, ए दखिनहिया, ए ललका जिज्जी, आई जा गाँव वाले, बनवारी भैया आई जाओ, आई जाओ, ये मोटका जिज्जी देखो, ये धान चोरावत ही, बिया धान के चोरावत ही, आई जाओ, आई जाओ जल्दी से, ये मोटका जिज्जी ये चोराए ही, धाई के चोराए ही, पकड़ लियो, आई जाओ दखिनहा, आई जाओ, ललका जिज्जी आई जाओ, बनवारी भैया तुहूँ आई जाओ, जल्दी आओ। अरे चुप जा रे कलुआ, चुप जा रे, हे कलुआ हे, ए चुप जा रे दहिजरा पुतवा, चुप जा रे, हे कोढ़िया, चुप जा, चुप जा। अरे रुपया ले ले रे, ते 20-50 रुपया ले ले, जौन तोका चाही, 50 रुपया ले ले, कलुआ चुपाई जा, चुपाई जा रे कलुआ, चुपाई जाई। अरे मार डारी जाबे हम, मार डारी के, मार डारी के। नाई, हम नाई चुपाबे। दखिनहिया रे, ए ललका जिज्जी, आ जा, हम तू 1000 रुपया देबो तब चुपाबे, हाँ, नहीं तो नाई चुपाबे। अच्छा चल ले ले, ले ले 1000 रुपया, लेकिन चुपाई जा, चुपाई जा। अरे का भई रे कलुआ, का चिल्लात है ते झूठा रतिया भर में ही, नींद जगाई दे एकदम से गाँव भर के उठ आई थन। हाँ, नहीं तो हमरो नींद टूट गवा है। अब कलुआ का चिल्लात है, रुक जाई थन। अरे मोरी मैया गयन रे बाप, ये ते कलुआ दहिजरा पुतवा, इतना बुरा ते चिल्लाई दे कि गाँव वाले जाग गए रे बाप। ललका दखिनहिया सिर्फ जागी ही, और क्यों नहीं? अरे आओ रे ललका दखिनहिया, ललका दखिनहिया रे। अरे जिज्जी, इतनी रतिया का करत हू बहिनी? हाँ जिज्जी, इतनी रतिया का करत हू मोटका जिज्जी, का करत हू अजनी इतना रतिया कहिया? कुछ नहीं बहिनी, कुछ नहीं, बस ऐसे कलुआ चिल्लात रहा, का कहे अब, कुछ नहीं बहिनी, बस ऐसे। अरे नाही ललका जिज्जी, दखिनहा, बिया चोरावत रही मोटका जिज्जी, बिया चोरावत रही, बिया चोरावत रही, पकड़ी गई। कहो मोटका जिज्जी, बिया चोरावत रही हो? जाओ मोटका जिज्जी, तुमसे ई उम्मीद नाई रहा कि तू मोट के होई के ओकरे बाद फिर बिया चोरइबो, यह मेर नाई हमरे जानत रहे। जाओ दादा रे बाप, तू बिया चोरावे लागी। अरे रे मोरी मैया, ये तू मोटका जिज्जी कहिया से बिया चोरावे लागी दादा रे बाप, बनवारी भैया आवत रहे महिया रे बाप। अरे का बे रे कलुआ, का चिल्लात रहे? अरे मोटकी, दखिनहिया, ललका, तोरे तीनों मिले का करत रहे? कलुआ तू का करत रहे? का शोर मचावत रही? अरे नाई जाने बनवारी काका, मोटका जिज्जी आ रही रतियन बिया चोरावत रही, बिया चोरावत रही, हम पकड़िया हन, हम 1000 रुपया दियत रही, कहत रही कि हले 1000 रुपया ले लो ना बताओ, लेकिन हम माने ना, हम चिल्लाई दिहन। का रे मोटकी, ते इतनी चोर है रे, ए ते मोटकी, तोका तो हम ऐसा नाई जानत रहन, यही में ते चोर डरियानी रे बाप। अरे नाही बनवारी, का तू परेशान किया, झूठे उ कहत है, उ झूठे कहत है, हमरे सब आए हैं बाहरे तनी पर, हमरे तीनों जनी, ई पता नहीं कहाँ बीचों फाट पड़ा। रहे दो मोटका जिज्जी, अब बहाना इतना ना मारो, काहे का आए रही चोरावे? रहे बनवारी भैया, ये बिया चोरावे आए रही सिर्फ, बाहरे बाहरे ना आए रही, बाहरे बिया चोरावे। ऐसन काम ना करो मोटका जिज्जी, नहीं तो ये हमरे ही सब पकड़े हन, अब आई गई क्यों दूसर तो तुम्हें मारी धरी है, मारी धरी है, अब ये का जान लियो। नहीं, अब ई नहीं बची, अब ये का तो हम मरबे करब, चाहे जौन हो जाए अब। अरे नाही बनवारी भैया, ऐसा ना करो, ना करो मोटका जिज्जी, बहिनी हुए का कहे, अब गलती तो होता है इंसान से, काहे के मोटका जिज्जी, काहे के ऐसा करत हो, काहे के बिया चोरावत ही, बिया चोराव को का करे चोरावत ही, मांग लेती तो हमरे दई देते। हाँ हो बनवारी भैया, रहाई दियो, रहाई दियो, एक बाजी छोड़ दियो मोटका जिज्जी के, काहे के। अच्छा चल, चल, तोरन कहे से ही, तोरन के बकवास से छोड़ दी, लेकिन मोटको तू ही, अरे बिया चोरावे मांग नहीं पावत रहियो, यही में तू चोर हियो, नाई जानत रहे हम ऐसन तो है। हमें माफ कर दे बाबू, माफ कर दे बहनी भैया लोग, माफ कर दे, माफ कर दे बाबू, चाहे गोड़े काव धर दी, हाथ जोड़ी थे भैया लोग, भैया लोग हमें माफ कर दे बाबू, लेकिन हाँ ललका जिज्जी, बनवारी भैया माफ कर दो, तीनों जन माफ कर दो, बहनी भैया लोग आपो लोग से माफी मांगे है कि ऐसन काम अब कब्बो नहीं करबे दादा रे बाबा, दादा रे दादा, अब नहीं करबे ऐसन काम भैया लोग, हमें माफ कर दियो, माफ कर दियो। माफ नहीं चल तो काम घरा पीटी थे सुद्दे। अरे ना मारो बनवारी बाबू, एकर कौनो उपाय हो तो बताई दियो, हम ओकर तहार इच्छा पूरा कर दिया भाई। एकर इहे एक उपाय है कि भैया लोग कहिया कहो चैनल लोग सब्सक्राइब कर दिए, अगर सब्सक्राइब कर दिए तब तुम्हें छोड़बे। काहे से नीचवा लाल लाल बटन जलत हो, ओका दबाए के लोग सब्सक्राइब कर दियो, करिया कर दियो दबाई के, तब तुम्हें हम छोड़ब, नहीं तो मार डारबे आज घरे जाई के, घरे लेके जाई के मार डारबे तुम्हें का जान लियो, बहुत ही ज्यादा मारब। अच्छा, हम कही थे, कही थे, भैया लोग, भैया लोग अगर हमें बचावा चाहत हो तो चैनल लोग सब्सक्राइब कर लो भैया लोग, भैया लोग सब्सक्राइब कर दो, नीचे लाल लाल बटन जलत हो, ओका दबाई करिया कर दियो, नहीं तो हम मारी जाबे, बहुत बुरा मरी है भैया लोग, बहुत मरी है हम। नीचे लाल लाल बटन जलत हो, ओका देख लियो आप लोग, सब्सक्राइब लिखा हो, ओका दबाई करिया कर दो, सब्सक्राइब कर दो भैया लोग, बेल आइकन ऑन कर दो भैया लोग। अब देखो ये एक दो ठो वीडियो आवत हो, ओका देख लियो भैया लोग, आप लोगन के सामने ये देखो आवत है, ओका देख लियो, ओकरे बाद फिर एकर प्रचार प्रसार कर दो, अपने दोस्त यारन के यहाँ शेयर कर दो भैया लोग। अब दो ठो ये वीडियो आवत है, ओका देख लियो भैया लोग, सब्सक्राइब कर दो। तो मिले सकते दूसरी वीडियो में भैया लोग, हम छुड़वावा चाहत हो, मैं ना मारा चाहत हो, तब हम चले जाबे भैया लोग। तब ठीक है, दूसरे वीडियो में मिले, तब तक।